क्यों प्रधान जी, आप कह रहे थे कि नया सड़क हम पटवा रहे हैं, हमको तो नहीं दिखाई दे रहा कि तुम नया सड़क पटवाए हो। सब गड्ढी गुड्ढा पड़ा है। हम ऐसे वैसे अधिकारी नहीं है कि काम नहीं करोगे आप, तब भी हम वहाँ बजट पास कर देंगे। समझ में आया? अरे, सब करवाए नहीं मैडम जी, काम भवा। क्या करवाए? देखो, इधर गड्ढा दिख रहा है, इधर गड्ढा दिख रहा है, सब हमें तो नहीं दिखाई दे रहा कि नया चकरोट है। असल मा का भा मैडम जी कि 2 दिन पहिले बारिश होई गा। तो बारिश हो जाता तो आप नया करवाए रहते तो इतना जल्दी खराब नहीं होता है, ठीक है? दुबिया जाम गा है मैडम जी, वही से आप अनुमान नाहीं लगाए पावत हो। बाकी ये आप देखिए, ये देखिए, ये गड्ढा नहीं है, क्या है? चकरोटवा हम नवे पास, मतलब पटवाए हैं मैडम जी। अरे, हमारे आँख में धूल झोंक रहे हो आप, हमें नहीं दिखाई दे रहा, समझ में नहीं आता तुम लोग को। प्रधान जी बन जाते हो, कोई काम नहीं करते हो मौजा में। अरे मैडम जी, बहुत ईमानदार प्रधान हन। कैसे मान ले कि ईमानदार हो आप, कैसे मान ले? कौनो गरीब दुखिया के हम आह नाई मारित है, तुरंते काम करवाइत है, पेंशन अगर बनवाई दीत है तो घूस पात नाई लीत है मैडम जी। लोग को आने जाने की रास्ता ठीक ठाक नहीं है और वो सब करते हो, उस सबसे क्या लाभ है, बताइए? अरे मैडम जी, समझ पाएन, समझ पाएन। दिमाग खराब करके रख दिए हो हमारा। देख ली मैडम जी, क्यों आवत तो इधर खा ला, उधर खा ला, अभी कोई चोट खा जाए तो किसका जिम्मेदारी होगा? लियो मैडम जी। आपको पहले ही बताना चाहिए था कि हम पैसा लेकर आए हैं। अच्छा, अच्छा, रख लियो मैडम जी, नहीं तो देख ली, जल्दी करो। वो तो ठीक है, हम ये कह रहे थे कि ये जो दूब ऊब है, हाँ, हाँ। इसको छिलवा दो। अच्छा। साफ सफाई कर दो, और जो इधर थोड़ा सा खाल है, हाँ। ये लेबल में करवा दो, तो हम तुम्हारा बजट पास कर देंगे। ठीक है मैडम जी, ठीक है। पहले दिए होते तो इतना जबरदस्ती क्यों करते हो? कितना बोले हैं आपको। अरे चलत है मैडम जी, हम कहा रहा कि फ्री में काम होइ जाए, लेकिन तो सबका कुछ ना कुछ चढ़ावे के पड़त है। चलो ठीक है प्रधान जी, अब हम जा रहे हैं, हमारी गाड़ी खड़ी है आगे ना। अच्छा, हम तो कह रहे हैं मैडम जी, छोड़ दी, कुछ लस्सी उस्सी पियाई दी। नहीं, नहीं, रहने दीजिए, बस बहुत काफी है। माठा पीबो मैडम जी? नहीं, नहीं, ये सब नहीं पीते हैं हम। ठीक, ठीक। अच्छा, नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते।